चलो ददई, कुल काम वाम खतम कइ लिहे बाटी। अब जाई जल्दी से तीजिया के सामानवा खरीदी आई, बिहान तीज हुए। और इही के नाते जल्दी जल्दी कुल काम खतम कइ लिहे बाटी कि जाई जल्दी से तीजिया के सामानवा कुल खरीद लाई। और अब घाम होइ जाई। और कहाँ ही दखिनहिया? दखिनहा हो, ए दखिनहा, दखिनहा, कहाँ हयू? निकरो भली बे, कतना देर लगावती हयू? चलबू नाई तीजिया के सामानवा खरीदे? आओ जल्दी से। हाँ बड़की जिज्जी, आइत बाटी है, अपन परसवा लियत रहेन, आइत बाटी, आई गएन, रुको 2 मिनट। लियो, आई गएन बड़की जिज्जी, तू वैसे चिल्लाइली झूठो में। और ललका कहाँ बाटी? अभी उनके काम वाम नाई खतम भय का? अरे दादा, उनके तो सझवा ले कमवे नाई खतम होई। और आवे जल्दी, ना तो अब घाम होई जाई। अरे नाई रे दखिनहिया, आवती बा उहे पीछवा, और परसवा उरसवा अपन उहो लियत रही, काती पैसा से धइली ना तो भुलाई उलाई जाबे, आवती बा उहे। दखिनहिया नहीं के अपना देर लगावली, हम्मे कहाली कि सझवा भर काम नाई खतम हुआ दा। आई गएन, समझी कि नाई? चलो जल्दी, तू ही के आई इंतजार करत करत इतना देर भा है, समझी कि नाही? और चलो बड़की जिज्जी, नहीं तब घाम होई जाई। चल रे दखिनही, चल। तहूँ जल्दी चल, ना तब घाम होई जाई। तब वही लागे फेशियलो तो करवावे बना बड़की जिज्जी। चलो ना तो घाम होई जाई, तब फेशियलवा करवाए कोनो फायदो नहीं होई। काहे रे ललकी, फेशियलवा करवाए लियो, घाम चल जा तो नहीं कोनो हुआला का? कोनो फायदा नहीं हुआला? अरे दादा, तो पहिले बताए होते, हम और सबेरे जाए करवाए लेइत। अब कोनो फायदा नहीं होई, छाता वाता लिए है कि नहीं दादा, नहीं तो घमवा तो होई जाई। अरे बड़की जिज्जी, अरे छाता क कवन जरूरत बाटे? और फेशियलवा करवाई के फिर चला जाई शॉपिंग मॉलवा में, शॉपिंग कई लिया जाई, तब तक कुल होई जाई। और तब तक साँझ होई जाई, साँझ ले आवा जाई और निक के कुल चीज सामान वामान कुल खरीद लिया जाई, कोनो चीज उ करे ना, छूटे ना, नहीं तो फिर दोबारा आवे के पड़े। अही नाते कही तो साँझे तक पूरा सोच सोच के खरीद लिया जाई एक एक चीज, और खूब सुंदर सुंदर चूड़ी उड़ी कुल खरीद लिया जाई। समझी? और दखिनहा, तू पैसवा वैसवा कुल धई लिए है ना, नहीं तो तब कियन भुलाई जाओ, तब वही लागे फिर हमन से मांगू। हमरे लोग अपन ही भरे के पैसा लिए बाटी जा, अगर न लियो तो जा लई आ दखिनहिया जल्दी पैसा वैसा। तू तो और डेरान रहा ली ललका जिज्जी, तू जैसे लागल कि तुही से पैसवा मांगब हम, हम धरे बाटी अपन पैसा वैसा, तुमसे मांगे के जरूरत नाई बा हम्मे। हम अपन पैसा वैसा कन्हिए धई वही लिए रहन, खाली बस पर्स उठावे के रहा, समझियो? और बढ़िया ही हम्मे पैसा दियवे वाली, हम केहू से पैसा वैसा नाई, और लियइला तो दई दियइला, समझी कि नाई? तोहरे से नाई बाटी हम कि पैसा भुलाई जाई कि केहू लिहे रहन पैसा, हम दई दियला, समझी कि नाई? और पैसा वैसा हम धरे बाटी। अच्छा ठीक बाटे, चलो अब बढ़िया कि पैसा वैसा हम केकर पैसा लीला नाई दीला, बढ़िया है, तोहरे ही पैसा नाई दियत हो, तोहरे बड़ा याद रहाला। चलो चलो बड़की जिज्जी, चलो ना तो घाम होई जाई। तब मने का ललका जिज्जी, तू ही तो हमार पैसवा लिए लियो, अभी 5000 लिहे रहियो, अगले हफ्तवा के, तब दिहे रहियो हमार पैसा दिहू अभिन तक, अभिन तक हमरे हाथ में नाई है उ 5000 रुपया। अब भुलाई जाओ कि आई कि नाई, इही लगे हम कहियो दीत बाटी अभिन है कि हमार पैसवा दई दियो, समझी कि नाई? हमहू के जाइत बाटी खरीदे वरीदे कोनो सामान वामान घटी बढ़ी तो हम तो इस पैसवा मांगब। अबहिन हम पैसा वैसा नाई लइके जाइत बा, अपनी भरी पैसा लिए बाटी, आयु घरे तो दई दियबे, तोहरे बड़ी याद रहाला। और दई दियब पैसा, अभिन देखत बाटी तीज उज आए बा, सामान वामान खरीदे बाटे, अभी लागेन है पैसा दई दिए, और दई दियब, चिंता ना करो, तोहर पैसा लेके भागी नाई जाबे। भतार काटो लुअक, तोहरे लोग ही झगड़ा करे लागियो। अब लगाई भी एक हाथ पर सोई लगे शुद्ध होई जाबू। और कि नाई चली, यहाँ हम सोच में डूबी कि फेशियल करवाई ले तो घाम निकल जाब तो हमार कुल स्किन खराब होई जाए, और तोहरे लोग के झगड़ा पड़ा बाटे। चलो जल्दी से, नहीं तो घाम होई जाई तो और हमार कुल बेकार कई देबू तोहरे लोग। चलो जल्दी जल्दी, तोहरे लोग आई तो झगड़ा करी चाहे मारपीट कई ली हुई, पैसा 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 के पीछे मरी जाबू तोहरे लोग। चलो जल्दी अब। अरे दादा रे, हम बड़की जिज्जी से झूठे कही दिहन कि नाई काम करी फेशियलवा धुपवा में, और बड़की जिज्जी सही मान ली। अरे अब उनके मजाक बनाई थे अब। अरे बड़की, अरे हमार बड़की जिज्जी तू। का रे तनन ही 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 करे बाटी, जैसे लागत है कोनो मजाक करे बाटी। और परी बाटी सोच में, बताई दिहन तोहरे लोग से तो तोहरे लोग ही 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 करत बाटी। और कोनो मजाक तो करे नहीं है। और का रे ललकी, कोनो झूठे उठे तो हमसे नहीं कह दिए है हमार मजाक बनवावे के खत्ती? और बताओ बताओ, हमें झूठे तो नहीं कह दिए है रे? अरे हमार बड़की जिज्जी, हमरे मुँह से निकल गया तो हम फिर भुलाई गनी दखिनहिया के वजह से, और तू उहे सही मान ली। वह हम वैसे कही दिहे न, खाली कुल काम वाम करी दादा, धूपे में जाओ चाहे जिम्मे जाओ काम करी, तू औरो छोट छोट बतिया के सीरियस ले लिए लियो दादा। भतार काटो नहीं कहे, काव कहिए तुहें गरियहिन मन करत बा, हमार मजाक बनवावत है यहीं तू। काव, अब चला चुपाई मार के, नहीं तो अब बतिया ना बढ़ाओ यहीं, नहीं तो अब हम और गरियाई तुहें, भतार काटो नहीं कहे। तू और मजाक बनवा में एकदम एक्टर बाटिउ। चलो जल्दी अब, चल रे दखिनैया, चल ललकी तहूँ चल। हाँ, हाँ, चलो जीजी, चलो, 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 चलो। अरे वाह जीजी, बड़ा बढ़िया जगह लइके आई हो, कितना सुंदर बा मॉलवा। देखो, हउ देखो गुड्डिन खड़ी, कितनी सुंदर के कपड़ा उपड़ा पहिरे ही, और कितना नीक बाटे। हउ देखो सड़िया उड़िया के लाइन से लगावा बाटे, कुर्सी उर्सी कुल धरा बा दादा, कितना नी। हउ देखो दखिनैया कुर्सिये जग बैठ गई पहिले। आ कितना सुंदर लागत बाटे मॉलवा ना बड़की जीजी? हाँ रे ललकी चुप रहो, दखिनहिया के सही में जाए पहिला में बैठ गई। और कहाँ गईन दुकानदार वाले, कहाँ गईन? और सड़िया उड़िया नहीं देखे का, अपने देखे परी का दादा? और कहाँ है दुकानदार वाले, कहाँ है भैया? आओ निकलो जल्दी, सड़िया देखाओ दादा। हे बड़की जिज्जी और ललका काव, मने हमार आवत आवत गोड़ पिराए लग तो हम बैठ ही गएन, तो कोनो एमे अब बैठी थोड़ो बाटी, खड़ी बाटी, टियका लगाई के बढ़िया बाटी, बैठी गई, बैठी गई। तोहरो लोग के बैठे के तो बैठी जाओ, और दुकानदार वाले के बुलाओ, नहीं तो अब ही हमरे लोग अपने ही मरकटी जावे। बोलाओ जल्दी वन्हे, नहीं तो अब देर होई जाई, अब फेशियलो करावे तो जाए के है। बोलाएन तो है, नाई निकरत बा तो का करी, फिर से बोलाई थी। ए दुकानदार वाले भैया, कहाँ बाटे हो? आओ निकलो जल्दी। आ रहा हूँ, आ रहा हूँ, इतना क्यों चिल्ला रहे हो? आ रहा हूँ, रुको 2 मिनट। क्या इतना चिल्ला रहे थे तुम लोग? क्या चाहिए बताइए, आप लोगों को क्या चाहिए? साड़ी दिखाना है? कौन सा साड़ी दिखाना है बताइए जल्दी, अभी और लोग भी वेट कर रहे हैं हमारा। बताइए, आप लोगों का ये परपंच हम सुन नहीं पाएंगे। जल्दी बताइए कौन सी साड़ी चाहिए, जल्दी बताइए और हम दें। और हमें और लोग वेट कर रहे हैं, उन्हें भी देना है, साड़ी वाड़ी दिखाना है, बहुत सारी चीज़ें। कल तीज है, बहुत काम है हम लोगों को, आप लोग की तरह फालतू नहीं रहते हैं। बताइए कौन सी साड़ी चाहिए जल्दी। ए देख रे ललकियो दखिनहिया, कौन मेर चिल्लात बाटे, हमन के जैसे लागत है इनके गुलाम होई, ऐसन मेर चिल्लात बाटे, जैसे लागत है हमन का पैसवा जैसे नाई दिए, पैसा फालतू फ्री में दी है हमन के। और अब रुको, इन्हें चार गारी दीत बाटी, कुकुर का जनी कहाँ के केस कहा थी, देखो इनके ही टिट्ठी उठी जाए, धस जाए यहीं, चिदोरी के चला जाए, कौन मेर हमन से बोलत बाटी, रुको अब इन्हें इज्जतिया बनाई थी यहीं। हाँ हो बड़की जीजी, देखत बाटी कवन मेर बोलत बाटे, जैसे लागत बाटे कि कौनो हमरे लोग इनके लोग के गुलाम बाटी, नौकर बसी बाटी, ऐसे मेर चिल्लात हिन हमन पे, और जैसे हमन फालतू बाटी। और रुका, पहले हमरे लोग इज्जतिया बनाइत बाटी, जैसे लागत है कि फ्री में कुल सामानवा दी है। हाँ हो दखिनहा, सही में कवन मेर बोलत बाटे, एकर ही मरीचे धसी जाई हूँ। आप लोग के दिमाग में भूसा भरा है क्या? कब से तो बोल रहा हूँ मैं, कौन सी साड़ी दिखाऊं, कौन सी साड़ी। एक दूसरे से फसर फसर कर रही हो। और जल्दी बताओ, वरना मैं जा रहा हूँ, फिर यहीं पे चिल्लाना। हे, हे दुकानदार वाले, कवन मेर बोलत है हो? जैसे लागत बाटे कि इनके गुलाम होई, कवन मेर बोलत है हो? तोहरी ही मरी जा, धसी जाओ। और कपड़ा दियत बाटे कि मने जैसे लागत है फ्री में दियबो, तहारी ही खटिया उठाए चिदुअर के चला जाओ, मुछड़ाऊ नहीं के, चुदुड़ाऊ नहीं के, कवन मेर बोलत है चश्मा साऊ। और जैसे लागत है कि फ्री में दी है, तहारी ही मरी जा, धसी जाओ, उखरी परो। और नहीं चाहिए तहार साड़ी वाड़ी हमन के, बड़े आए बाटे, जैसे लागत है इकलौता तहरे एक ठो दुकान बाटे, तू ही एक ठो बिजी रहत है हो। हाँ, हाँ, देखो कवन मेर बोलत बाटिन, जैसे लागत बाटे एक ठो इकलौता यनही के दुकान बाटे। चिदुरहाऊ के ही चिदुअरी के चला नहीं जात, तहार ई पूरा मॉलवा वॉलवा कुल ही टूट फूट जाए, भूकंप आई जाए, तहार ई मॉलवा गिरी जाए और कुल कपड़ा उपड़ा बर्बाद होई जाए, धसी जाई ही तुहू। आप लोग का दिमाग तो नहीं खराब है? कहीं पागल खाने से तो नहीं चली आई हो? कैसे बोल रही हो? यहाँ से निकलो, अभी निकलो, यहाँ से निकलो। जैसे लगता है पागल खाने से निकल के आई हो, बदतमीज कहीं की। दिमाग नाम का कोई चीज ही नहीं है, दिमाग बेच के खा गई हो क्या? बदतमीज लोग, निकलो यहाँ से, वरना मुझे भी गाली देना आता है। निकलो यहाँ से, निकलो, अभी निकलो, निकलो, निकलो। तहार खटिया उठे, भगवती माई तुहें लूट के लइके जाए, दहिजुरुक पूत। का कहे है? पागल खाने से आए बाटी, दिमकवा बेच के खाई लिहे बाटी। दहिजुरुक पूत नहीं के तहार खटिया उठे ही, तू चला जा चिदुअरी के। तू पागल खाने से आए हुओ, मुच्छड़ऊ नहीं के। तोहरे दिमाग ना हुए, तू दिमाग खाई लिए हुओ। तहार पूरा खानदान आए हुए पागल खाने से। दहिजुरुक पूत कवन मेर बोलत हिन दिया खाओ। पहिले तू ही तो शुरू करे रहे हो, कवन मेर बोले शुरू करे रहे, तबे तो हमरे लोग बोले ना। आ तहार इकलौता ये दुकान नहीं बाटे, समझे कि नहीं? जाइत बाटी जैसे कुकुर बइलावत हिन दहिजुरुक पूत। हाँ, सही में देखो कवन मेर बोलत है, दहिजरा पूत नहीं के, जैसे लागत है इही के एक ठो दुकान बाटे और कहूँ दुकानिये नहीं बाटे। और चलो बड़की जीजी यहाँ से, दहिजुरुक पूत तहारे भगवती माई लूट के लेके जाही, चिदुअर के चला जाओ तू। कान कहाँ बैठे, कान कहाँ से गलती से जैसे लागत है आई गए हैं हमन के दिने खराब बाटे आज, कान के से एकरे दुकानिया में आई गए हैं मुच्छड़वा के। ई भूकंप आवत, अहीं तोर दुकनिया उकनिया कुल गिर जात, पूरा उच्छिन होई जाए तोर। हमार सराप लागे तोर ही पूरा दुकनिया उकनिया आजे, आजे टूट फूट जाए तोर, एको बिक्री ना हुए, कौनो ग्राहक ना आवे तोरे दुकानी में, दहिजुरुक पूत नहीं के। चलो बड़की जीजी यहाँ से, एकरे दुकनिया महिसी हमार सास फूलत बाटे, एकरे दुकनिया में, चलो जल्दी। एकदम दिमाग खराब है इन लोगों का। अभी निकलो, वरना यहीं पे मैं एक दो हाथ लगा दूंगा तुम लोगों का, बस यहीं पे रह जाओगी। जाओ निकलो, वरना मैं पुलिस को बुला के तुम लोग को अभी गिरफ्तार करवा दूंगा। निकलो यहाँ से अभी के अभी। अरे बड़की जिज्जी, चलो, नहीं हम ही लागे से नहीं जाइब पुलिस स्टेशन में दादा। और सुने हम बहुत मारे ले, हम नहीं जाइब दादा। और कहली सूखी रोटी दी है, दाल रोटी दी है, ई कुल हम नहीं खाए पाइब दादा। चलो यहाँ से बड़की जिज्जी, भाग चलो, चले दखिनहिया, भाग चल। इतना कुल गरियाई है हमन कुल। अरे दादा, फेसियलवा कैसे होई हमन का? चलो भाग चलो, चल चल निकल जाए करे। तू कनिया महिसी भाग चली से। हाँ हो ललका, हाँ बड़की जिज्जी, भाग चलो जल्दी से दादा। ई ऐसन मेर ब्लैकमेल करत बाटे, जैसे लागत है कि एकरे घर हिन केहू पुलिस बाटे, ऐसन मेर पुलिस के धमकी देत बाटे। दादा रे दादा, भाग चलो, भाग चलो। अब क्या हुआ? चिल्लाओ, गाली नहीं दोगी? फसर फसर क्यों कर रही हो ऐसे मुंह बाई हो ढक्कन जैसे, जैसे लग रहा है कि बंद कर लो वरना मक्खी घुस जाएगी। निकलो यहाँ से अभी के अभी, बदतमीज लोग, वरना सच में मैं, मेरी बेटी ही है पुलिस, एक कॉल करूंगा, यहीं पे आके तुम लोग को दो चार हाथ लगा के और लेके जाएगी थाने में और यहीं पे पिटाई करेगी तुम लोग की। निकलो यहाँ से अभी के अभी, बदतमीज लोग। अरे दादा रे, हम कहते रही निकल रही केहू ना हुए पुलिस, और ये बिटिया भाई निकली। दादा रे दादा, भाग चलो बड़की जिज्जी, ना तो आज एकदम बढ़िया से फंसी बाटी हमरे लोग। भाग चलो दादा। हाँ रे दखिनहिया, चल भाग चल, भाग चल। ये का बकबकाई देहिन, भाग चल हमन को। तैसे पूत नहीं कहीं भगवती माई का लूट के लेके जाए। ई पहले नहीं बताए पाए रहा कि हमार बिटिया पुलिस हो, नहीं तो हमें लोग इतना नीक के बतुआई कैसे। अरे दादा रे, भाग चल जा दादा, कहाँ से केकरे मुँह में आज लग गए, मुँह लग गए दादा। चश्मी सवा के ही भगवती माई लूट के लेके जाए का। भाग चल जल्दी चल दादा ई। अरे, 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 ऐसे क्यों भाग रही हो तुम लोग? अभी नहीं मुझसे लड़ना है। झूठ झूठ बोल दिया, मेरी बेटी पुलिस है। भाग गए सब लोग डर के, बदतमीज कहीं की, पता नहीं कहाँ बैठी थी आके, यहाँ पे आ गई हैं बदतमीज लोग। कैसे डर के भाग गई देखो। मैं भी चलूँ अब उधर देख लूँ क्या हो रहा है। ये बदतमीज लोग आके टाइम इतना खराब कर दिए हैं, अभी तो कितना ग्राहक लोग आके चले गए होंगे। जाके देखता हूँ वहाँ पे कितने लोग आए हैं।